हे देखो, सड्डे नाल पाइ तो गए, मुड़वे धरे हैं। कैसे पाइ गए हो सड्डे नाल? तुहें तो कोटेदार देवही के नाई कहत रहे चना, रिफाइन, नुआन। ई हम नाई समझित है भौजी लोग, ई लॉकडाउनवा में ना बटाइ के अब काहे बटावत है? अब कवन कोरोना काल का लॉकडाउन है? अरे बूझे लाल बूझे, कालो बूझे ना कोई, चुनाव आवत है, चुनाव। अरे दादा, हमरे बुढ़ऊ कहत रहे कि नून जेकर खाओ, तेकर नून के नमकहरामी नाई करे के चाही, ओका अदा कइ दिया के चाही। अरे दादा, बूढ़ बुजुर्ग के बड़ा दिमाग होत है, एकर मतलब नून खाओ तो अदा करो। वाह रे सरकार! ई गाँव गढ़ी के पुरान कहावत हुआ कि केहू के नून खाओ तो नमकहरामी ना करो। अरे, ई कुल बड़े दिमाग से सरकार बना ले, जानियो। हे हाँ हो, सही कहे कि गाँव गढ़ी का मनई देहात का मुरुख होत है और नून खाइ लिहे तो नमकहरामी नाई करिहे, वोट मिली। हाँ, भित्तर खाना खात के भर थरिया जब खइहैं बुढ़ऊ लोग, तो कहिहैं नमकहरामी ना करे, वोट दइ दिहो। तब सभै कही केका दियब, केका दियब, कहिहैं जौन फोटुइया छापा रहा तेका दिहो और केका। हे जिज्जी, यही नाते फोटुइया छपवावा है कि नोनवा खाइ के नमकहरामी ना करिहैं, तो सोचिहैं केका दिया का है, तो फोटुइया देख के चीन्हे रहो कि एनही दिया का है। भौजी लोग, सही बात है, जानत हियो। हम ऐसे पढ़त रहन कक्षा 5 में, तो रोज जाई भारे भूजा भुजावे, बगलिया भार बारत रही स्कूलवा के। तब भौजी भुजवा के सथमा नून दइ दिए भुजैनिया। तो एक रोज हमार अम्मा कहीं कि रोज रोज नून खात हियो, अब केहू के नून खाइ लो तो कर्जा रहे के परत है। तो हमरे अम्मा एक दाईं हम्मे आधा किलो डरा नून, खड़ा नून दिही, जौन खड़ा नोनवा होत है, डर्रहवा, ढोक्कहवा, बड़ा बड़ा होत नाई है ढोक्कहवा नोनवा, आधा किलो नून दिही, कही चुप्पे से भारे के लगे धइ के भाग आए भुजैनिया के। नमकहरामी नाई कइ जात, केहू के नून खाबू तो कर्जा रहबू। सही कहू भौजी लोग, बढ़िया जादू टोना जानत है बाऊ सब है। कहो सड्डे नाल, तुहसे बड़ा पूछताछ करत रहे कोटेदार, तो कैसे आसानी से पाइ गए यार? अरे कोटेदार कहिन काहे साफा बान्हे हो मूड़े में, काहे दाढ़ी रखाए हो? हम कहेन काहे प्रधानमंत्री जी हमरे देश के दाढ़ी रखाए सकत हैं रविंद्रनाथ टैगोर घात, और जौने देश में जाए तहाँ के पगड़ी मूड़े पे धय सकत हैं, जौने देश में जाए तहाँ का कपड़ा नीक नीक वही मेर बनि जात है तनिक घरी पहिन के, और जहाँ जात है तहाँ के भाषा बोले लागत है, तो वह जहाँ जात है तहाँ का होइ जात है आधा एक घंटा करती। तो हम चला आए नाने कोटा पर रिफाइंड नून तेल, तो हम ना बन जाई ऐसा हो? जब देश का राजा पहिनत है तो परजा पहिन लीस तो कवन बुराई है बाबू? परजा भिखारी रहे ना पहिने। और जौने मारा केसरिया टोपी लगा गए रहन मर्दे, भगवा भगवा रंग के साफा बान्हे रहन कि सार जुरतई दिया बाय। कहा था ई कुल रैली में चली, रैली में ई कुल रंग। हे फुरै टिबिया, जब प्रधान किहाँ जाइत है देखा तो समाचारवा में राम दे गऊ किर बोलत रहे मोदी जी नेपाली, केम छो केम छो कराए। और बिहार में जब गए रहे रैलिया में तो टीवीया में देखे रहन प्रधान के, बिहारी भाषा बोले लागे। बिहार में गए कहीं नहीं आए रहली तो हम आप लोग के देशवा में तो वैले बाटी, तो बोला सही है कि नहीं, सही है कि नहीं, सही है। अरे ऐसे कुल बोलत रहे, एकदम बिहारी भाषा में बोले लाग रहे मोदी जी हो। और कहाँ मोदी जी, अरे हम फकीर बानी, तोहरा लोग के नगरी में आइल बानी, हम फकीर बानी। अरे भौजी लोग, उ मेर लाइन लाग है नून चना या रिफाइंड लेवे करती। जान परत है कि आपन देशवा भिखमंगा होई गा हो, जैसे भीख लेवे कत्ती सब लाइनिया में खड़ा है। इहे रह गए दादा, अब लाइनी में खड़ी होई के भीख लियो। अब बहिनी, ई मेर भीख लेवे से अच्छा है कि खतवा में 500-500 रुपया छोड़ दिहे होता हो। जा हो सड्डे नाल, काव गरहुआत हौ? अरे 1-1 किलो है, काव गरहुआब? अरे जब 5 किलो चना भरा होत एक पैकेट में और 5 किलो के रिफाइंड के पैकेट होत, तो 5 किलो के पैकेट का नून होत तो राम दे भर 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 वोटवा परत हो। हाँ, अगर 5-5 किलो भरा हो तो पक्का वोट दीत। अरे तब तो जनता खुश होई जात। अरे कहो गौवा के भौजाई लोग, तोहरे लोग बनायु खायु, पैकेट वैकेट खुला कि अबहीं वैसे पैक धरे हियो? हमरे तो बाऊ खुला चना भिए रहन, तरकारी बनायन चना के, आलू मेरई के, और रिफाइंडी में पूड़ी छान्यान, और पैकेटिया जवन रहा, ओका बारि के ताप लिहन ठंडिया में हो, फूकी के ताप लिहन। आम के आम गुठलियों के दामो निकरि आए। ठंडी महीना अपन ताप लिहन, का करे ख पन्निये बारि के। अरे वही में योगी जी का, मोदी जी का फोटुइया छापा रहा, तू बारि के फूकी के ताप लिहू भली भवन के लोग का। हाँ तो का भा फोटुइया छापा है, मारे जाड़ के लागत रहा तो फूक के ताप लिहन दोनों जने। ये हमार बहिनी जैसे कुल रैलिया वैलिया करल, पुतलवा फूकल, उहे वाली ये कई दिही, अस नाई करा जात। अरे अबही जिंदा है तो नाई फूके ऊके के रहा, जब फोटो छपवाए रहे पैकेटिया में भली भाई। हे जिज्जी, जाड़ लागत रहा तो का करी, हम तो पन्नी बटोरी बटोरी साल भर से धरे रही था, तो जाड़ में बारी के तापी था, तो वैसे उहो पन्निया बारी के फूकी के ताप लिहन। अरे हम तो टीवी के समाचारवा में देखे रहन, पोस्टरवा पे आग लगाई दियलन कुल हो। ए, यही नाते हम टीवी नहीं खरीद के लाई थे, टीविया टीविया करे रहा थी, जान पर कितना देखैया ही। हे बहिनी, केकर फोन हुआ है? Hello, hello, hello. अरे बोलो, कहाँ से बोलत हो? हेलो। अरे बम्बई से लगाए है, तहार जेठान बोली थे, नाई चिन्हबू ऐसे। हाँ, पा लागी जिज्जी, गोड़ धरी था। सुखी रहा हो, सुनी था कि ऊ बटत है चना वना, रिफाइन उफाइन, नुअन उअन, हमरो संतिया पायु कि नाई? आ जिज्जी, एक कारड पर तीन पाकिट दियत है खाली, हमरे संती मिला, गए रहन कलिया नाई दिहिन तहार संती। तनी हमसे कोटेदार से बात करायो तो काहे नाई दिहिन, मने हम नाई आई बम्बई से वोट दियावे? आ जिज्जी बात कराई दी, अब कई लिहो, हम बेईमानी वेईमानी नाई करे है, हमारी कुल आदत नाई है, भगवान देखत है ऊपर से, जस हम हई हमें जानत है। जे अपने कमाई में नाई खुश रही तो दूसरे कमाई में नाई खुश होई जिज्जी। केहू के ठगे लूटे हम राजा नाई होई, जब तू फुरी फुरा कई लिहो कोटेदार से, हम बात कराई दे फोने से। काहे मने हम बम्बई चली आन तो हमार हिस्सा नाई होत है कुल चीजी में? आ जिज्जी नाई जानत रहन, नाई खोलित पाकिट। बुढ़ऊ जबरदस्ती खोलाए दीन है कि खोलो बनाओ। आ बुढ़ऊ टुढ़ऊ कमाए कमाए तू ही तो दियस है सब, हमहू कुछ पाई था, हम तो अपने मरद के कमाई खाई थे परदेस में बैठी का। बुढ़ऊ जितना दियत है उतना भगवाने जानत है, खाली बदनाम भर होइत बाटी जानियो। तुहे सक्का वहाँ डारत है कि हमरे दुई परानी के खर्चा देखत हवै। सुनौ जिज्जी, अगर गउँवा में होतिउ हमरे जगही अपना, तो तुहे थाह लागत केतना दियत लियत है। और तू कमात होबू तो अपना करती, हम नाई तुहसे मांगी थे ना कुछ दई देती हमरे लड़कन बच्चन का, दियत लियत हूँ तो अपने। जैसे बुढ़ऊ बूढ़ा मरे तैसे जुरतिन बाँट करे आइब जानी कि नाई, अपने हिस्सा में ताला लगाए दियब। उ तो दुनिया के रीत है, जहलिक माई बाप जी है तोहलिक देखावा ला कि देखो हम नाई यह मेर हई, और जैसे माई दादा मरत है तैसे आक अधियाए लेत हैं। और रोज भरत होबू अपने मर्दे क तू। अरे हम वही इंतजार में हई, बुढ़वा बुढ़िया मरे तो आक अधियाई आपन। और मौज से मरद का लइका अपने शहर में रही, तू वही धसो गाँव में। हे दखिनहा, अरे रख दियो, बवाल ना करो भली भाई। हे, फालतू बकवास ना करो, रख दियो। अरे वो शहर में रहती ना। काट दे भौजी, काट दे, काट दे फोनवा भौजी। ई के साँय साँय तोहरे बगलिया बोलत है हो, बड़ा साँय साँय क्यों बोलत है? काहे तू नाई पूछत ही तो गउँवा गढ़िया कहूँ मरी गा है हमरे लिए? रखो दादा, तू अमीर हयू, सेठाइन हुओ, तहार मरद बढ़िया कमात है, हाई फाई रहत हियो, हमरे लोग का कवन कदर करबू? रखो, रखब ना तो का तुसे लड़ब? काहे उदास होई गयू दखिनहा भौजी, उदास ना रहो। अरे ले जइहे अपन खेत बारी, ले लिए बाग बगीचा, घर द्वार अलगे कइले नीका है, का करबू? आ जे जतना कमात है तेकर तेतना माया रहत है। भैया कहत सभे खर्चा देखत, किए खर्चा देखत बा, खाली बदनाम भर होइत है भैया। अरे दखिनहा भौजी, ये तोहरे समस्या ना है, पूरे उत्तर प्रदेश में झगड़ा ठाना होई देवरानी जेठानी परिवारे में। सब सोचत होइहैं कि जे घरे रहत है ते मालामाल होई गए, और जे बाहरे हैं ते सोचत होइहैं हम नाई पाइत कुछु। बताओ, ई चना रिफाइंड नून जीव का काल होई गए, न जनी केतना मनई घरे झगड़ा ठनी गए होई, यह बात ई का लइका है। अब आओ हमरे नीक है, हमार माई दादा यक्का पूत हमें पैदा करे रहे, हकुल बवाल से छुट्टी मिला है ससुरी। हो देखा हो, ललका मुंह बनाई ली, ललका उदास होई गई, अन्हे का होई गए? अरे वो दशा हमरो, हमरे नाई देवरानी बहरे रहत ही, मनऊ ये सोचत होई है। अरे अब सोचा करती का कइले बू, सब जनी आपन जान दे देबू तो हमें रहें गाँव में, के मना करत है लूटे, धनी होई जा, अमीर होई जाए, आया सब जनी। अइसन योजना चलाइन कि घर में बवाल होइ जाए। अरे, ई योजना नाई चलावा है, योजना चलाए जात तो हर सरकार आवत दियत। यह सरकार जनता के ऊपर बड़ी खुश ही। अरे नाई जाने होसाई गएन, झग्गू के कलिया बाँट भा है। अब उनके कुल मने खेत बारी कुल बाँटिन है, घर भर, दूनो भाई। औ जवन नोनवा लइ गए, ओहमे आधा पैकेट किहिन, रिफाइंडिया में आधा आधा लिहिन, चनवा में आधा आधा लिहिन। हमरे हँसी लाग कि दादा इतने में कौन पेट भरी कि एकर खाली रयाल भय। अच्छा, चाहे 20 परिवार में, चाहे 25, लेकिन एक कार्ड पर एक्का जने क मिलत है, देखाए ना परे कोटेदार किहाँ। झिनकुआ के माई, नहीं मार के हाथ गोड़ तूर दियाब। लियो, अब की भौजी मुँह बनाई। आ दादा, यह चना रिफाइनी और नोने करती हथो गोड़ टूटी हमार। चलो, चलो घरे, तीनों जनी मुँह बनी के बराबर। हाँ, इतना खुशी मनहगे पहिले मिली है सब जनी सड्डे नाल से।